ए दखिनहवा सत्यार बैठी बाटी, तिनची बैठ के हमरा दुठो ढिलौआ हेर देतिउ। या हमार जिज्जी, महीन चिजिया नाई देख पाइत, अखिया हमार कमजोर होइ गे। ऐसे हमरे झिनकुआ के बप्पा कहाँ जब बैठे, आ मोटकी तनी मुड़ा हमरे देख काव खजुआत बाटे। सैया निकर दगाबाज हो, लई आए सवतिया, पियवा निकर दगाबाज हो, लई आए सवतिया। वही रे सवतिया पे तीन जने राजी, तीन जने राजी, हाँ, तीन जने राजी। दियवर जी अठे पटीदार हो, सैया लाए सवतिया। हाँ, दियवर जी अठे पटीदार हो, सैया लाए सवतिया। हाँ, पियवा हमार दगाबाज हो, धोखेबाज हो, लई आए सवतिया। मोटकी, ए बड़की दुलहिन। हाँ, हाँ, अम्मा। हम कही थी टेंशन करब छोड़ो, शोक मनाइब छोड़ो, आ हंसी खुशी से रहो, आ करो और खाओ। ए अम्मा, अम्मा रे। आइ गयो तू, का करे तू चला आवत हो, एक घड़ी झलक देखावे, हैं? अरे अम्मा, नाराज ना हो, खुश होइ जा, खुश। अब हम ना जाब घर छोड़ के। देख हम केका लान है। जानते हो, हम बताई दीत है, हम यह एक जनी का लान है, तहार पतोहू, कोर्ट मैरिज कराए का आन है, तहार पतोहू लान है। ए अम्मा, हम बताई दीत है, नाराज ना हुए हो। तहरे सेवा संगी रहा खातिर का हम लइके आन है। अब मोटकी है तो सिवाने सिवाने कोयर भूसा गोबर पानी एक लो भैंसी गोरू मा लाग रहत है, तो तहरे लगे केउ नाई रहत। एका लान है ना, हरदम तहार सेवा करी, तहार गोड़ हाथ दबाई, हाँ, तुहे नहुआई, तहार कपड़ा छाँटी। ओ बाबू, बोलो, अम्मा से बोलो कुछ, नाई तो अम्मा नाराज होइ जइहें। अम्मा का कौन कौन सेवा करबू? अम्मा जी जवन जवन कहिए तवन तवन अम्मा का करब। हाथ, गोड़, पैर, मूड़, गला सब कुछ दबाइब। अच्छा, त ई दोनों जने सहिया गहिया कइ के, सलाह कइ के कि अम्मा का गला दबाई दी। आय, अम्मा टाँय टाँय फिर होइ जाए, सब राज रियासत लियो आए के। अरे नाहीं, नाहीं अम्मा, तू गलत समझ लियो। ऐसे कहीं न गई पगलो, ऐसन कौनो बात नाहीं ना। अम्मा, हम तुहे मोहाइत है, ऐसन तुहे थोड़ी ना होए देबे। त अम्मा हो, आपन आशीर्वाद दियो, आशीर्वाद दियो हमरे दोनों जन का। आशीर्वाद नाहीं, घूसा लात पावे वाला काम किहो है तू। यह बड़की पतोहिया म, यह बड़की पतोहिया म हमरे कवन कमी तुहे देखान, आ? कवन कमी देखान तहन तू बाहर बाहर मुँह मारत रहो। अब बेटवा हुआ कहा के नाहीं चाहे कि बिना कहे नाहीं रह जाता है। अब ओकरे बाद में यहाँ बियाह कइ के घर लेके का छुछुला चन का चला आयो है। जतना भोली भाली हमार बड़की पतोह बा सीधी सादी, उतना केउ ना मिली। ए अम्मा जी, हम शिकायत का मौका ना देबे, हम आपका हमेशा खुश रखब, हमेशा खुश रखब। वो हमार बड़ी दीदी होइ के रही है, हम उनका छोट बहिन होइ के रहबे, त हम माफी मांग लेबे उन्हों से, आपस से हमें माफ कर दियो। हे अम्मा, हमें आशीर्वाद दे दियो। देख अम्मा, तो का कहती, कितना समझदार पतोहू हम लान है। अब ले जा का कमरा मा बैठाओ अम्मा, बहुत समझदार ही। न जानी कवन जात बिरादर कुला खुटान हुए, कहाँ का करत रही, सभ्यता संस्कार है कुछ कि नाई, का तरीका है कुछ न कि नाई, का जानी कौने गटर से कीड़ा उठाए लाए है, का जानी कौने कोयला कचरा मा पड़ी रही, नियामत कै लाए है ये। हमार बात कान खोल के सुन ले बनवरिया कि हम एका देखा नाई चाहित है, ये हमरे नजर के सामने न पड़े। लेके जाए का, लेके जाए का। अरे मोरी मैया, मैया रे दैया रे, ए बड़े जनी का कैली हो दादा, का कई ढारे हो? हाँ, और नाई त का, हमार बड़की जिज्जी रही, हमरन का अपन छोट बहिन समझत रही, हमरन का कदर करत रही, हमहू दोनों जनी बड़की जिज्जी कदर करत रहन है, लेकिन त अब राम जाने हमरन के कवन गति हुए। ओ भौजी, तहरे दोनों जनी टेंशन ना लियो। हाँ, तहरन का कौनो तकलीफ नाई है। तहरन खातिर काम वाली लान है, काम वाली। तहरे दोनों जनी आराम के, आई काम करी। हाँ, बड़े जने, ऐसन झूठा मूठा तसल्ली दिया को है, बड़की जिज्जी का दियो, बड़की जिज्जी का, जेका तू हजारों हजार दुख दियो है। अरे वाह बड़की भौजी, हमार नातिन जी हो, देखो ये सब के हुआ है भाई। अरे हिया देखो, तू तो हमरे साथ सेट रहिउ, हमसे प्यार करत रहिउ, तो हिया कहाँ? तोहरे कारण, तोहरे कारण हम घरे केतना बोला गएन, केतना मारा गएन, केतना घर के धन हम लाए लाए, रुपया पैसा चीज गहना तोहे सब कुछ दइ दिहन। इही खातिर घरे बहुत बोला गएन, दुइ चार दिन घर से भगावो रहन तोहरे खातिर। अहो देखो, प्यार करत रहिउ हमसे, दोस्ती हमसे, और शादी केहू और से। अरे चुप रहो, चुप रहो, अबहीं चुप रहो, हम तुझसे बाद में मिलब, अबहीं चुप रहो। तू मिलबू काओ, तू मिलबू काओ? हमहीं तुहे मिले का टाइम बताई दीता है। आज रात के 12 बजे वही पिछुआरे हमार घर बाटे, ई घर के पिछुआरे, वही चली आयु। अब हम जाइत है, बताई दीत है, वादा भुलायु ना, नहीं तो हम तोहरे घर भरे के सामने भेद खोल दियब। ठीक बा, ठीक बा, जा तो हम 12 बजे रात के आइ जाब। अरे वाह मालकिन, चला अब तुमका अंदर ले चली बेडरूम में। हमका पता नाहीं रहा, हमका पता नाहीं रहा कि बनवारी जी के आरे पासे एक घर बाटे। ना ऐसन वादा ना करित हम, ऐसन वादा ना करित। पता नाहीं कै बजत है, 12 बजे हमें बुलाए जाए के पड़ी, नहीं तो हमार बड़ी बदनामी हो जाई कुलीन घरन वालन के सामने। अरे ओ सोना बाबू, अबहीं तू सूतिउ नाई? ई का मुँहा लटकाए टेंशन के मारे फिक्रियान बैठी हो? कौनो बात है? कौने बात का तुहें दुख है, तकलीफ है? तू हमसे बताओ। अब तू ही हम्मे लाए हो तो तू ही से बतावही के पड़ी। और हमारे घर मा के है? हम्मे के चाहत है? मैं तो केउ नाहीं चाहत है। तो सुनो, बात ऐसे बाटे ना कि जौन तहार अम्मा, हमार सासू अम्मा, एतरा कुल्ली हम्मे बोली गई ना, हमरे जियरा मा खटकत है, हमार जियरा उबत है। अच्छा, ये बताओ कि कै बज गए? पूरे 12 बज गए, 12। तब भाई तो हमार जियरा उबत है। ऐसे कि हमें बोल दिया था, टेंशन आ जाई था ना, तो हम 12 बजे घर के बाहर घूमे निकले थे, तब कुछ देर सैर करी थे, ओकरे बाद में हमार जियर के तसल्ली होत है, तब जो शांत होत है, तब आई थे, तब सोती थे। तो हम तुमसे रिक्वेस्ट करी थी कि हमें तनी बाहर में जाए दियो, घूमे दियो 1 घंटा। ओहो, एका खातिर रिक्वेस्ट करे कौन जरूरत है? आय? हमरे सोना बाबू, कहिया इतना थोड़ी ना हम तकलीफ देबे। चलो, हमहू तोहरे साथे चली थे सैर करे। अरे बाप रे बाप, जो ये हमरे साथ हो जाइए तो हम उसे कैसे मिलब? कौन बहाना करी? अरे नाहीं, नाहीं सोना बाबू, केउ रहत है ना, तो हमार टेंशन खत्म नाहीं होत। हम अकेले घूमे दे 1 घंटा अकेले। हाँ, हम अबे आ जाबे घंटा में घूम टहर के। ठीक है, जाओ, हम तहार ही इंतजार करीत है। जब तहार खुशी यही मा है, तो जाओ घूम आओ। ई बताओ कि वादा हमसे और शादी दूसरे से, सारा धन हम तुहें ढुए ढुए के दे डारेन। लेकिन हमार एक बात ई जान लियो, एक बात जान लियो कि वह घर मा हम तुहें सुख से रहे ना दियब। हम जाइत है सिंदूर लाइत है, सिंदूर लाइत है और तुमसे शादी करित है हम यही लागे। कहाँ जइबो गोरी, नजरिया बचाई के, कहाँ जइबो गोरी? हाँ, हमसे बहिया छड़ाई के, कहाँ जइबो गोरी? अरे बाप रे बाप, ई हम यही बात है। हमसे तू वादा कियो शादी के, अब कहाँ आए के बस गयो? बनवारी से शादी कइ लियो, उनका घर बसइबे हो। आय, हमसे सदिया कहिया करबू? हम यही लागे तुमसे शादी करा चाहित है। बनवारी का शादी झूठ मूठ का रहा, लेकिन हम शादी जौन करब, तौन पक्का शादी हुई। अरे हम कौनो प्रसाद हुई का? कौनो प्रसाद हुई? एक दिन शादी हुई कैले, एक दिन शादी हुई कैले, एक दिन शादी हुई कैले, उनके साथे रही, उनके साथे रही, उनके साथे रही। हम प्रसाद ना हुई, सबके साथे में बट ना पाइब। हे, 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 इधर यहाँ देखो, तोहरे अंदर कितनी बड़ी खाई है, कितनी बड़ी खाई है। बनवारी भैया खिया का सारा धन, चीज गहना, रुपया पैसा कुल हजम कई गयू, हम ले ले गए, ओका सब घूंट लिहू। अब वह बेचारा मिला, यह वाह, यहू का सब कुछ हजम कई गयू। अरे वाह भैया, ई हमा अइसन जाल मा फँसाइस, अइसन चक्कर मा फँसाइस ना कि हमरे रुपया नाहीं रहा। हम अपने दादा के खेतवा बेच दिहन, वनही से बेचवाए दिहन बहलाए फुसलाए के कि दादा हो, हमार नौकरी लागे वाला बाटे, तो हमका लाख रुपया का जरूरत है। ऐसे धोखे से खेत बेचवाए दिहन और सारा रुपया लाए के एका दई दिहन। चलो, चलो तू हमरे साथे, हम तुहसे शादी बनाइब और हमरे घर मा रानी बन के रहो, और नाहीं तो हमरे दादा के नौकरानी बन के रहो, काहे से कि वनही खेतवा बेच के हम तुहें रुपया दिहन है। नाही, नाही, चलो तू हमसे शादी करो। तहरे खातिर जाइत है हम, एक डिबिया सिंदूर लइके आइत है, और बरमाला लइके आइत है दुइ ठो। तू हमरे गले मा डाल दियो, हम तहरे गले मा डाल दियो। हाँ? इधरिया आओ, इधरिया, हम तो वरमाला और सिंदूर का डिब्बी अपने जेबिये मा रखे हन। इधर आओ, हम डाली तहरे गले मा जयमाला। नाही, नाही, हमार शादी होइ चुका है बनवारी के साथ। मानन कि हमार गलती रहा, हम ललचई रहन, सबसे धन ठगेन, बहुत सबसे धन ठगेन है, लेकिन जितनन मनई से धन ठगेन है, केउ हमार तारीफ नाई कीन, केउ हमार मान सम्मान नाई कीन, सब हमार बेइज्जतिये कीन, हँसी ठिठोली कीन, लेकिन इतने में खाली बनवारी जी हमें अच्छा इंसान मिले है। वह हमार मान सम्मान कीन, कब्बो हमें बेइज्जत नाई कीन, कब्बो हमें गलत शब्द नाई कहीन। ई नाते हम बनवारी जी से शादी बनाए लेन। अब हम वनही के होई के रहब, केहू के भी नाई हो सकित है, केहू और के नाई हो सकित है। तोहरे दोनों जन का हम चाहत है तो ले आओ, ले आओ कुछ भी, हमें काट डारो, आधा आधा ले लियो। लालच के दाईं त तहार फरमाइश पूरा नाई होत रहा। आज ई गहना ले आओ, आज ऊ गहना ले आओ, इतना रुपया के जरूरत, उतना रुपया के जरूरत। हमरन का उल्लू बनावत रहो। अब आज अपने पर बन आई त काछत ही वह घड़ियाली आंसू बहावत ही। अरे भैया, कहा ना, एकरे चक्कर मा पड़ के हम अइसन घन चक्कर होइ गएन ना कि बताओ, कवन अइसन मरद होई कि अपन खेत बारी बेच के, अब मुँह से टेढ़ा ही निकरत, हम कहा नाहीं चाहित है, इतना जोर गुस्सा हमरे लागत है। हमें माफ कइ दिया, माफ कइ दिया, हमें दोनों जने जैसन ठगेन ना धना, वैसे हमार पानी की तरह बहि गए। हमरे अम्मा का कैंसर होइ गया रहा, तो सारा रुपया उठा उठा वही में लाग गए। हम रखे ना है कि उठाए गए, तो सबका लौटार दिया बा। जैसे ठगेन ना, वैसे वैसे हमार सारा धन चला गए। हम ऐसन काहे करत रहन कि हमें बचपन में सब कहत रहन कि बड़ी धनवान बिटिया होई, बड़ी धनवान बिटिया होई। हमार बाप रहबे नाई कीन, पढ़ लिख पइबे नाई कीन, तो कहाँ से नौकरी लागी, कहाँ धनवान होबे? ई नाता हम सोचन ना कि सबसे रुपया ठग ठग के, ठग ठग के, सोना चांदी ठग ठग के धनवान होइ जाब। और हमार कोनो गलत मकसद नाई रहा। ल्यो, कइ ल्यो बात। ये धनवान होइहैं भविष्यवाणी सुन के, सबके धन लूट के धनवान होइ गई। एका नाई सोच पाई रहा कि जेकर धना लूटित है, तेकरे प काव बीती, तेका भिखारी कइ दियो और तू धनवान होइ गई। ए भैया, तू माफ कइ दियो भले, लेकिन हम तो नाई माफ कइ सकित है। काहे से कि हमरे बाप महतारी का सवाल है। हमार बाप इतना दुखी है कि बेचारा बैठ के रोवत है, रोवत है, खाना पीना नाई खाते हैं। ये अगर सीधी तरह से 1 लाख रुपया ना लौटारे, तो हम पुलिस केस कइ दियब, पुलिस केस कइ दियब, अरे सीधे जइहें जेल। अरे नाई, नाई, ऐसन हमरे साथे ना कियो, ऐसन हमरे साथे ना कियो। हमरे बनवारी जी का का होई, का होई हमरे बनवारी जी का? बार बार वही बनवरिये के नाम रटते हो, बार बार। न रही बांस, न बाजी बांसुरी। वही बनवरिये के हम काम तमाम कइ दीत है। अब भाई रुक जाओ। हाँ, हाँ, ई बढ़िया है। बनवारी के काम तमाम करे के पड़ी। चलो, दोनों जने मिलके ओके काम तमाम कइ आई। अरे नहीं, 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 तोहरे लोग ऐसा नहीं कइ सकते हो, नहीं कइ सकते हो। हाँ, तोहरे लोग जौन कहबो, तौन हम करब, लेकिन हमरे बनवारी जी का नुकसान ना पहुँचायो, ना पहुँचायो नुकसान। तो ठीक है, चलो हमसे शादी कर लियो। हमरे मेहरारू हैं, लड़के हैं, महतारी बाप हैं, सबके तू नौकरानी बन के रहबू, नौकरानी। हाँ, हाँ, इनसे शादी करो, ओकरे 1 घंटा बाद हमसे शादी करो, हमरो मेहरारू बन के रहो। अरे मोरे भैया, भविष्यवाणी, ए का जने कौन साधु लबाधुरा भविष्यवाणी किहिस हमरे, हमरे धन होई, धन होई, वही लालच में हम फंस गयन। अइसन अपने गोड़े पे टंगारी मार लियन कि का बताई।